भैया लोग नमस्ते। और का हाल चाल बा? फिर से आई गइन कल्लू आप लोग के सामने एक नया गाना लेके। सुनबो तो भैया मन मचल जाए तोर लोग एकदम, एकदम लेके आई लाजवाब गाना। अब बड़ा झाइया गाना बा। तो भैया लोग चाय पानी पिए हो तो पी लियो, ना पिए हो तो नाश्ता पानी के के तब कल्लू के सामने बैठो। कहते कल्लू जब गाना गावे लागले ना कि उठ के जा नहीं पावत, ऐसे अपने आप खींचा चला आवले। ठीक है, चलो ठीक है भैया लोग। ए गोरिया चाँद के अंजोरिया नियन गोर बाड़ू हो, गोरिया चाँद के अंजोरिया नियन गोर बाड़ू हो, तोहर नइखे कवनो जोड़, तू बेजोड़ बाड़ू हो, तोहर नइखे कवनो जोड़, तू बेजोड़ बाड़ू हो। ए गोरिया चाँद के अंजोरिया नियन गोर बाड़ू हो, गोरिया चाँद के अंजोरिया नियन गोर बाड़ू हो, तोहर नइखे कवन जोड़, तू बेजोड़ बाड़ू हो, तोहर नइखे कवन जोड़, तू बेजोड़ बाड़ू हो। हुर्र हुर्र, चिड़ै हुर्र, चिड़ै हुर्र, हुर्र हुर्र, हुर्र, उड़ जा, उड़ जा, उड़ जा। ई दायरक पूत हमरे ही छपरवा पे कौआ बैठल है। मने बताओ, ई हमरे ही छपरवा पे बैठल है। उड़ जा, उड़ जा, हुर्र हुर्र। अरे बड़की अम्मा, कौआ नाई हो, हम होई, हम कल्लू होई, कल्लू। कल्लू? ई कल्लू के हो? हैं? ई कल्लू के हो? हम नाई चीन्ही कल्लू अल्लू, कल्लू के हो? अरे मोरा बाप, ई का भा हो? ई का भा बड़की अम्मा के? ई हमें चिन्हते नाई बा। अरे दादा। अरे बड़की अम्मा, तुम्हें का होई गा है? तू हमें नाई चिन्हती है? अरे हम कल्लू होई, कल्लू। ई लड़का दहिजरा पूत ऐसा बात नहीं मानी, रुक जाओ। लइके आई लठिया मारी, अब बड़दिया पर से गिरे तब इनके समझ में आई। ये कल्लू है, कल्लू। हम का जानी कल्लू दहिजरू पूत के हुए हो? हैं? ये कल्लू के हुए? जा भाग, भाग, भाग हमरे घर से, भाग यहाँ से, जा भाग। अरे बाप, लागत बाटे कि अम्मा पगलाई गए बाटे, हैं? एकर लागत तो दिमागवा चढ़ गया बा। अरे बड़की अम्मा, तुम्हें का होई गया दादा, हैं? अरे हमार बड़की अम्मा, तुम्हें का होई गया? तनी आवत रहन 10 रुपया पौतो रहन तुमसे, अब तू पगलाई गई वहाँ, तो दिमागवे चढ़ गया, तुम्हें चिंता नहीं है। अब हम कैसे पाए दादा 10 रुपया, बताओ? जा दादा, हे भगवान, ई का होई गया हो? अरे तो दहिजरू पूत कहा थे, सोझे सोझ उतरी परो बड़रिया पर से, उतरी परो, उतरी परो हमरे बड़रिया पर से, नहीं तो मार वही लागे बतवा टेंगरी टूट जाई, हम बताए देते हैं, उतरी परो बड़रिया पर से। ले बड़की अम्मा ले, उतर गए, ले। बड़की अम्मा, अगर यक्को दाई और कहू दहिजरू पूत तो मार तोहर मुंह बिगड़ जाए, अब हम बताए देते, बड़की अम्मा, बड़की अम्मा, के हो रे तोर बड़की अम्मा? भाग, भाग, भाग ऐसे भाग। यस नाई काम बनी, जाई अम्मा के, और देख नहीं है चाची के बलाय लेके आई, तब बेका सजवाई है। हाँ, आई तब बानक लागी, यस नाई सजाई। मैल कैला चुनरी, आ मैल कैला चुनरी, आ नैहर में यरऊ मैल कैला चुनरी, नैहर में यरऊ मैल कैला चुनरी, मैल कैला चुनरी, मैल कैला चुनरी, मैल कैला चुनरी, नैहर में यरऊ मैल कैला चुनरी, नैहर में यरऊ मैल कैला चुनरी। सोनमा के सिकड़िया ये राजा, काहे ना लियावला, तुमसे रिसियाई हम जाबे, बालमु हमार तुमसे रिसियाई हम जाबे, सैया हमार तुमसे रिसियाई हम जाबे। सोनमा के सिकड़िया ये सैया, सोनमा के सिकड़िया ये बलमु, काहे ना लियावला, तुमसे रिसियाई हम जाबे, सैया हमार तुमसे रिसियाई हम जाबे, बलमु हमार तुमसे रिसियाई हम जाबे। अरे का ललका जिज्जी, कैसे तू रिसियाती है दादा, कैसे तू रिसियान चली जाती है तब से? अब का करती है ये छतवा में? अब का बताई दखिनैया, ये देख परेशान होत है, मरत है खेते में। अब धान काट के, गेहूं बवाई के ये छोड़ल बाटे, कितना दहिजन पूतन के ना देखात बा कि चली कम से कम मेड़िए बनाई ली। देखिए, देख मरत है अकेले। लेकिन ललका जिज्जी सही में बतावत है, कल पोखरा तक घूमे चली, हमें बड़ी मजा आ है। रात के बड़ा नीक लागत रहा, एकदम अजोरी रात रहा, बड़ा नीक लाग हमें। चलबू आज फिर? का फिर चली? हाँ, तोहरे लोग के डर लागल है, कहन का तोहरे लोग भूत पिचास देखे लागल हो। अरे तू मोटकी जिज्जी हैं, तो उनके तो और डर लागल है। हाँ, कहिया हम तो लाग में बचबे नहीं करिए, बेहोश होई गई देख के। लेकिन हाँ, कम से कम होश में आई गई, उठ गई, नहीं तो हमरे लोग के ऊपर इल्जाम लाग जात कि देखो ललकिया दक्षिणैया मिलके लेके गई है पोखरा किनारे, ओका डरवाई के ओका परान निकाल रही। हाँ, हम कसम से बताओ थे, बहुत डराई गए हम दक्षिणैया, बहुत ज्यादा डराई गए। हम कहन कुछ हो ही गया ओका। हाँ, लेकिन ऊपर वाले शुक्र बाटे कि कुछ भय नहीं, मने जिंदा वापस लौट आए। अरे अब उहे मोरा भूतवा ने ही ही हू हू किहिस, हैं? हमहू तो डराई गए रहन, लेकिन अब ललकी जिज्जी, अब का बताई, हाँ, अब डराई गए रहन, लेकिन अब हमहू बड़की जिज्जी खान बेहोश नाई भएन, इतना समझ लियो। नहीं तो दक्षिणैया नहीं चलल जाए, हाँ, जल्दी नहीं, अब कुछ होए हो आई जाए तो रात के मामला बाटे, कहीं तोहरे लोग पोखरवा का करते हो, तो कमन जवाब देवल जाए, बताओ। अब सुने में आइल है कि तनका बड़की जिज्जी कुछ तबीयत तबीयत खराब होई गवा बाटे। हाँ, तो चीन्ह उन्ह नहीं पावत हैं। बक, का कहत है? सही में कहत है? अरे मोरा बाप, कैसे होई गए? हाँ जिज्जी बहन, मतलब सही नहीं मालूम बा, हमें पूरा नहीं मालूम बा, लेकिन ऐसे लाम लमौझा पता चलल है कि तनका मोटकी जिज्जी की तबीयत खराब होई गवा कुछ, और तनका कुछ परेशान ऐसी हैं। हाँ, लेकिन लाम लमौझा मालूम बा, वैसा नहीं मालूम बा। अरे मोरा बाप हो, अब कहूँ होई जाए ना बड़की जिज्जी कुछ, तब जान लो दक्षिणहा, हमरे ही लोग के ऊपर इल्जाम लागी, समझी कि नहीं? हमरे ही लोग के सहरी गए रही पोखरा पे, अब वहीं उन्हें कुछ भय होई, ठीक बाटे? हम तुमसे मना करते हैं, भतार काटो कि ना चलो, ना चलो, लेकिन तुम मानी नहीं हो, देखो, अब भोगो, हाँ, लियो, भय काम। अरे तो हमें थोड़ी पता रहा कि ऐसन होई जाई, अब होई गए तो होई गए, का करबे अब, जाए दे। अरे अब का जाए देख बाटे, हाँ, का तुम जाए देख बाटे, अब जौन परल बाटे विपत ओका झेलही परी, हाँ। आ, तहूँ है ललकी जिज्जी, कान का विपत परा बा, कवन विपत है कवन, हैं? हम जानते हैं गए पोखरा, तू जानते हो गए पोखरा, बड़की जिज्जी जानती गए पोखरा, सब थोड़ी जानते कि गए पोखरा, हैं? अरे हाँ, वो तो बतिया सही है बाटे, लेकिन अगर कुछ होए हो आई गए, तो ओकर इल्जाम केकरे ऊपर है? हमरे लोग के ऊपर तो आई। अरे यम्मा, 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 बड़की अम्मा के कुछ होई गवा, केहू चिंता नहीं बाटी दादा, हम्मे तो अपने घर से भगाई दिही है, कहिया से तू भाग जाओ, कौआ हुर हम्मे कहत रही, हम्मे कौआ कहत रही। अरे चल दिया अम्मा, दिया का होई गए दादा। सही में कलुआ, सही में कहत है? अरे हाँ अम्मा, हम्मे कौआ कहत रही, कौआ कौआ कह के हुर्र हुर्र करती रही, हम्मे भगाई दी है तो हम कहें चली अम्मा से बताई। अब तोहरे लोग चलो देखो का भवन है। अरे मोरा बाप, अरे मोरा माई, अब का हुई दादा? का हुई का भतार काटो, तोहरे तुही लिया लेके गए रहे सबके पोखरा पे, ना लिया लेके गए होती ना कुछ भय होत। चलो देखो। हाँ अम्मा चल चल जल्दी कर, चल चल देख चल। हाँ चल ठीक बा कलुआ, चल चल। दिल लगा लिया मैंने तुमसे प्यार करके, तुमसे प्यार करके, तुमसे प्यार करके, दिल लगा लिया मैंने तुमसे प्यार करके, तुमसे प्यार करके, तुमसे प्यार करके, दिल लगा लिया। अरे का हो जिज्जी, का हाल बा, का होई गा तुहे? आई गई भतार काटो लोग, आई गई, आई गई। हम आवाज ना दे धनिया मरचा तोहरे लोग का, ठीक बा? तोहरे लोग रोज रोज के बानत पाई गए धनिया मरचा मांगे का, फिर पहुंच गई धनिया मरचा मांगे। नहीं भागी यहाँ से, नहीं भागी, भाग, भाग, भाग यहाँ से हमरे घर से, भाग। अरे बाप हो, अरे तुहे का होई गा बड़की जिज्जी? अरे हम ललकी होई, ललकी, हमें नहीं चिन्हते हो तू? अरे दादा हे भगवान, ई का होई गा दादा? ललकी? ये ललकी के हुआ? हम का जानी ललकी के हुआ? नहीं भागी यहाँ से, नहीं भाग, भाग गए जने। भतार काटो लोग, आई धनिया मरचा मांगे। हम जानते तोहरे लोग का करबो, हम फुसलाई के बजट घर में से धनिया मरचा चुराई लेके जाबू तोहरे लोग। अरे नाई जिज्जी, ऐसन बात नाई बाटे। अरे धनिया मरचा लेके जाब, हमरो लोग के धनिया मरचा बा। अरे तो तोहार हाल चाल लिए आए हैं कि का होई गा तुहे। अब ई कौन बोलिस भतार काटी हो? ई कौन हो? कौन होते, कौन होत रे? अरे दक्षिणहा चाची हो, दक्षिणहा चाची। अब ई कौन हो कौवा? अच्छा, अबहिन के तही बड़े बैठा रहे हमरे। तुहाँ दहेजू पूत उड़ाए न, फिर तू आई गई है, हैं? हे, हे लड़का, हे सुन, सुन हमरे लगा, सुन। का हो बड़की अम्मा, बताओ। अम्मा, बड़की अम्मा ना कहो, ठीक बाटे, हम केहू बड़की अम्मा, अम्मा नहीं है। अच्छा, अच्छा, बताओ, का करे बुलाए हो, बताओ। है, आपन कटहवा हथवा दे देते लड़का, तनिका हमें चाउमीन वाउमीन खाई नीक हो जात, हैं? कटहवा हथवा अपन देबो, तो हम नी, हथवा में बड़ा नीक लागत है। ये दे देते हथवा, कटहवा वाला, ऐसे जाई चाउमीन वाउमीन खाई लीत हम। अब बक, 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 कटहवा हथवा लिए हमार, बक, बक, हम नहीं देबो, ठीक बा? जाओ लड़का, हम तू नहीं दियो अपन कटहवा हथवा, ठीक बा, जाओ। ओका बोका तीन तलोका लैया लाठी चंदन काटी चंदन पुचुक। अरे जिज्जी, तुहे का होई गा है? कहिया वहिन तू नीक सूख रही दादा, तुहे आज का होई गा? का बिगाड़ दिस भगवानवा तुहार? अरे बाप हो, अब का होई जिज्जी, ये तुहे का होई गा? जैसे कि बताए देते भतार काटो लोग, हमरे घर से तोहरे लोग भाग ही चली जाओ यहाँ से। बताए देते, कब से नहीं कहीं का पर पर मूड़े करे हैं एकदम। माँ एकदम हमार दिमाग खराब करती तोहरे लोग, बताए देते। नहीं भाग भाग गई हो अपने घरे तू, हाँ? यहाँ बैठे तू बड़ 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 करे कान को कब से नहीं। माँ एकदम मूड पिरवाए दियो तोहरे लोग, बोले बोले। बताए देते, अब एको जनी बोलियो ना। अरे जाओ दादा, भगवती परे जा। आ जब इनका ऐसन बात बाटे तो चलो दादा इनके घर से, कौनो जरूरत नहीं बाटे इनके, ठीक बा? मने देखो ये यस में भुलाई गए हैं। अरे नहीं रे दक्षिणैया, ऐसन ना कहो। आज बड़की जिज्जी मैं तकलीफ में बाटी, इन्हें छोड़ के से चली जाबू। कि तुहे का बतलाई हो, कैसे समझाई हो, अब होके जुदा तुहसे जियल न जाई हो, कि चाँद जैसन, कि चाँद जैसन चेहरा तोहार दिल हमार ले गइल, कि चाँद जैसन चेहरा तोहार दिल हमार ले गइल। लागत बाटे जिज्जी के ऊपर कौनो भूत सवार होइ गया बाटे। अब भूतवा बहुत बड़ा आशिक है, आशिक। देखा तू अपन आशिकाना कैसे देखावत बा, कौनो आशिक भूत होई। हाँ हाँ जिज्जी, सही कहत हू, सही कहत हू। का रे दखिनहिया, बरमाहे बाबा अबहिन देखत हिन कि नाई? हैं? बरमाहे बाबा बैठल हिन अबहिन? ना हो लेके चलहिन, बड़की जिज्जी के देखाए देवल जाए, हैं? के जाने ठिकाई जाए। हाँ जिज्जी, सुने में आवत है कि अबहिन बैठत, अबहिन देखत ओखत हिन। चलो ना हो वहीं देखाए दो, के जाने ठिकाई जाए, के जाने कौनो भूतवे परिया धरे हुए इनके। हाँ हाँ, सही कहे रे दखिनहिया, हमहूँ के लागत बा कि मतलब भूतवे पिशाच कौनो हुए। हमरे लोग गए रहे वही कब्रिस्तानवा कहीं, वहीं कौनो हुए लपटियान है इनके। हाँ, और कौनो आशिके भूत हुए, कौनो आशिक हुए मरल बाटे, तबे ई देखत हियो कैसा अपन आशिकाना देखावत बा। अरे घंटा मंता लेइला, एक कौड़िया पाइला, गंगा मा बहाइला, गंगा माता बालू दे, बलुइया हम भुजैनिया के दी, भुजैनिया हम्मे भूजा दे, भूजावा घसियरवा के दी, घसियरवा हम्मे घास दे, घसिया हम गैया के दी, गैया हम्मे दूध दे, दूधवा हम राजा के दी, राजा हम्मे घोड़ दे, घोड़ चढ़ा आइले, घोड़ चढ़ा जाइले, बूढ़ी माई टिली पुल्लुल्लुल्लुल्लु। ई तो बड़की जिज्जी एकदम लड़िका बन गया है जैसे। देखत है, घंटा मंता खेलत है। मने बताओ ई। अब जिज्जी कुछ नहीं, कुछ नहीं, लेके चलो इन्हें बरमाहे बाबा के यहाँ, अब वहीं इनका कुछ होई, ठीक बा? वहीं इन्हें लेके चलो, तबे कुछ होई। हाँ सही कहे ललकी, सही कहे, ले चल, ले चल। अबहिन नाई, अबहिन नाई, अबहिन लेके जाबू तो ये जइहें नाई। जब सूत जाइहें तो उन्हें खटिया में बांध के लेके तब चलो, तबे जइहें। अबहिन लेके जाबू तो नाई जइहें। कहाँ लेके जाबू हमें भतार काटो लोग, कहाँ लेके जाबू? हम कहूँ नाई जाब, बताइ देत हई हम। हमें कहूँ ले जाए के कोशिश ना कियो, ये तो तोहरे लोग के खैरियत है, एका समझ लियो। अरे कहूँ नाई, कहूँ नाई, तुम्हें कहूँ नाई लेके जाब दादा, कहूँ नाई लेके जाब। ठीक बा, ठीक बा, जाओ, जाओ तू घर में जाओ, हमहू लोग जाते अपने घरे। हाँ, हाँ, जाओ, जाओ, हमहू जाते अपने घरे, जाओ। हाँ, हाँ, ठीक बा, भागी जाओ, भागी जाओ। अब आइब ना, आज के बाद धनिया मरचा मांगे, बताइ देत हई हम। ठीक बा, ठीक बा, ना आइब अब। चल दखिनहिया, चल। चल रे कलुआ, तू चल घरे चल। भतार काटो लोग, अरे धनिया मरचा हमसे मांगे, बताओ ई, धनिया मरचा चाहिए हमें। चलो भैया लोग, हमहू जाते अपने घर में।